50 करोड़ के बना है। देखा था कैसे। तो ही ना ऑनलाइन ये कह दे तू ही। चुप रहा, इनका से मार के भगावा। कोठवा पर से गिरी बिलरिया, गिरते मार खोरावैला। हर गंगा जय गंगा जय गंगा। जय माता, जय माता गंगा। तू क्या है? हम मौसी के। अरे नहीं कि हम शकल से भिखारी लागत था। अच्छा बताओ, कहाँ जाता है? भीख मांगे। भीख मांगे? कैसे? तो यार, शकल से भिखारी एकदम हमका लौकत है, का था? का करी भैया? अब जानता का कर पूछत है। अरे भाई, पूछब जरूरी है, लेकिन तू ऐसे कैसे हो गया? अरे भाई, तू एकदम भिखारी हो गया, पहले जैसा ना रहा यार तू। मेहरारू धोखा दा देबा तो भिखारी के बननी पड़े, बिना मांगे खाए चैन न पड़े। भाग गए छोड़ के? हाँ। गाना गुरिया सब, मतलब, पहले तो कहेन कि बहुत बढ़िया तोहका सेवा पानी करब। बियाह के पहले से कहबे भाई। पहले इनसे कहत रही ना, सेवा पानी। कहे चला लव मैरिज कर ले। हाँ। बढ़िया खाए पिए हो रहा। ओहो। हाँ। मेहरारू भगा दे, ओकरा लिपस्टिक देते ना रहे, का होए? ओका भिखारी बनबे करे। कमा काम धाम उतना चलते ना रहा, न कहे रुकी रहा 2 मिनट, 2-4 मिनट, 2-3 दिन रुकी रहा, कमा के लाके दे। कहे ना, हमका आज चाही, हमका यार तो ना दे पाओ, बाकी 2-3 दिन रुकी रहा, लाके दे। कहे ठीक है, हम जाता ही, हम कहे जा पाई, हम चल दिया पर काम में। हमरे गाँव में आके तू भीख मांगे निकला है, हैं? का करी अब, चाहे जोन, चाहे जोन, का कही। चला, केउ जानत ना, चला, दोनों सथवा मिल के बाटे हो। ठीक है, चला। हाँ, आओ, चलिए, इधर बना रहा। चला। ऊ अब कुछ हाल चाल बताओ, तो पर्चा पे टाइम दे यही। अरे, का बताई भाई, हमरो उहे समस्या बा। हमार गर्लफ्रेंड रही से, पिज्जा उज्जा मंगाए रही से, ओके ऑर्डर दे रहे है। ठीक है, ठीक है। छोड़ के चले गए ससुरी, पिज्जो ना खाए, पैसा उइसा सब लाइके फरार होइ गए। अच्छा। ये गरीबी आई है भाई, समझ ला, हम कुछ सुझात नाही रहा नहीं हमारे से। कतो न कतो जुगाड़ लगबे करे। ई भी हम कहे भाई, ई सबसे बढ़िया जुगाड़ बाटे भाई, चार दुआर देख ले। चला फिर चार दुआर कतो देख ली। संझवा तक खाए पिए के व्यवस्था होइ जाए, बहुत है व्यवस्था हो जाए आराम से। हाँ, ओकरे बाद आवे खो तो अउबे करी हम भाई, देख लेवा जाए। चला। हाँ। बहुत छुरछुरा जड़ात है यार। ए, ठंडिया तो साला परेशान है, पेट के लिए चलाइन के परे भाई। पेट चाहे जोन करावे भैया। ठंडी वालों के मिले कि नहीं मिले यार। ई दुकनिया में केहू दिखाते ना है, तनी मांग ओंग ली खाए पिए के चीज। चला हो और कतो गाँव देखी। चला घर देखी भाई, दुकान पे दिखात ना ना, दूसर घर। दुकान में केहू दिखाते ना है, ठंडी। अरे दीदी बहनी, अरे कहाँ बाटी? भीख दे द्या। निकी घर में है का केहू? बुलाओ, देखा हो। भाई बहनी भीख दे दे। भीख दे दी? हाँ, मेहरारू मार के दे या कह जाती। हमहू के भीख चाहिए। ठंडी पाला में। नहीं, ये अपने गाँव के है ना, अपने गाँव के है। गाँव के सबे अपने अपने के होत हैं। अरे, वो है अपने इलाका के, हम ये अपने इलाका के। अच्छा, कहाँ से आए हैं? गोकुलपुर से। और तू कहाँ से आए हैं? भैया, हम तो बहुत दूर से आए बाटे, हम बताए ना पाउब, नौना गौना भुला गए हो। ठीक है ना, बता पाऊबा तो ऐसे तू जा। तुका तो याद आवत है। हाँ। हम तो आदे प्रतापगढ़ से हैं। अच्छा, प्रतापगढ़ से आवत है? हाँ, ठंडी पाला में। दूर से आवत है। कुछ पहिले घरे आटे कि और कहूँ मांग? चार छह घर देखे बहनी, केउ देहन ना है। सब मार मार खेद देहन, समझ ले। देख ली। हाँ, चाची यहाँ ना। कहाँ गए? अरे कुछ दे दे, बहुत पेट से भूख लाग बाटे हमरे। हाँ। हाँ, बहुत। पैसा दे दही। खिचड़ी पड़ी ना, तू सबे आराम से बैठा। खाए में अरे, ना लागत है। बहुत चक्कर आवत बा बहिनी। हम तो दो चार दिन में खाए रहे, कुछ चलता ही तो एकदमे नहीं खाए यहाँ बैठी। मेहरारू हमार गर्लफ्रेंड बहुत धोखा दे दिया, का करी? हम चकरिया यहाँ टेंशन पाई गया। जन्म का भिखारी है कि अब भिखारी है? अब इन बने मेहरारू धोखा दे चली गई। हाँ। हमार तो गर्लफ्रेंड रही से, हाँ। पिज्जा उज्जा ओकरे खातिर मंगाए रहे, कहे तो ओकरे साथे शादी करब। वो धोखा दे दिया ससुरी। अच्छा, तो सुबह से हइये है धोखा खाए ला। इहिम लेता हो कुछ दे दे। इहिम दे दे तनी मनी खाली। पहले हमका दे दे, इनके भूख ना लागा है। पहले हमका चाहिए। पहले हम लेबे ना। पहले हम ला, पहले रेमू धरा। अरे यार, कैसे करबे? साथे लिया सामान गम कर रहा था तू, हैं? का करी, ये पर हमारे भूख लाग गया, जोर से धरा ही है। साथे आए तो खावा जाए। चला, मैं धइ ले, मैं बताई छोरी ले। हाँ, छोरा भाई, तोको छोरवाऊ। भौजी आई गए हैं तोरे। हाँ, देबे। दा कुछ दे। खाई होई। हाँ, जौन खिचड़ी उचड़ी बना हो, डूड़ी सूड़ी लावा, खाई तनी से। हाँ। बहुत जोर हमका चठौरा दो, चठौरा खाब हम। हाँ, हमका डूड़ी चाहिए। हम चठौरा खाब। हम डूड़ी खाब। हम चठौरा खाब। तो बस चठौरा खा, हम डूड़ी खाब। चठौरा खाब ना। हम डूड़ी खाब भाई। ए, तो भिखारी है तो अरे हम चठौरा खाब ना। हम डूड़ी खाब। चठौरा खाब, बॉडी बनाबे। तू डूड़ी अपना बॉडी। का बा भौजी, काहे रिसिया भी हम बाहरे चला जाती हम सब। चलो बहरे। भौजी कुछ दे दे तू। हाँ, चलो पहले बहरे चला। हम लोग दे देते जाई। चलो हो। अंदर न देबू? भौजी, हम अंदर ना देंगे। इसे भीख मांगत है कि का हुआ? हाँ? एकदम झक्की है, पगलेट है का तुझे? पगलेट है, तब तो आया ही। भौजी, हमका चठौरा खावा दे। हमका डूड़ी चाहिए भौजी। अच्छा? हाँ। ढूंढी है तो खुदे देखाता है। और लड़ुआ है। ढूंढिए कब तक मोटाई क्या? हाँ, तो तू ढूंढिए जी। तू का कहा है? भौजी, हमका चठौरा खावे हम। चठौरा खावे? का देई? लेहे तो बाटिन भौजी। लीन तो ही। भौजी, भौजी चठौरवा मांग ले, चठौरवा। हाँ, तो चठौरो देता है। बस सारे नहीं के चठौरा ना, भीख खाते भीख। भीख दे दे, भीख। देखा था, जौन कंटा मारब ना, कान झांझर हो जाए। अच्छा, चलो, मतलब, पहले ही खड़े। खुजरी उजरी या का दे दे। हाँ, हमारे के कुकुर बिया। दे दे, लाओ, तन दे दे, बहुत जोर भूख लगी है। ये पकड़ा, भिखारी, भिखारी में ना रहा। अरे, इतना में का जनाया और दे हम। ई तो बहुत, ई तो चाउर, चाउर तुमको तो खाई थी। चावल खाना जाते हैं। चावल पकावा ना बा, कच्चा बा। भौजी, तनी दाल लेते आवा। दाल? हाँ। दाल खत्म हो गया, पूरे दिन पक गया है। हो गया है। नमक, अच्छा नमक दे दे, नमक। मुकेश अंबानी हो गया का दुनो? नोनवा है, नोनवा। ना, नोनवा जी। मुकेश अंबानी बनो, ऐसे भीख मांग के टहरी। अरे मांगत पैसा एक दे दे, हम खावे हम। छोड़ा ना भाई। एमा चुराई ले। अच्छा है, दे दे, हम खाए ले। क्या बताई, छोड़ा। तनी के जा, जा, तन डाल लेते हैं, वही हम डाल लेते हैं। आलू ले लिए, टमाटर, हाँ, सब्जी बना के मिला के मिला खा लेंगे आराम से। अच्छा, तो तोको सबे हम पुड़िया रसियो ना बने खिया देई। तो बनाई दे, तो उसी बड़ी अच्छी केला है। बना दे भौजी। नंबर के चप्पलवा में उतार के मारब, गाल लाल हो जाए। भौजी, हम लोग बना के, हम लोग खिला दो, हैं? जौन कुछ खा खो दे दे, और इतना का जना है, बड़ा बड़ा पेट है। रास्ता चबा लेबे, ढोंड़ी भर जाएगा। आओ, घर में केहू है नहीं का? ना, ये तो ना, बुढ़ऊ है। ए, दुकानिया पे रहा था। दुकानिया मान हो दूसरे के। बिस्कुट खाए के मन कहत रहन मैं। चला भैया, चौरा मिल गया है यार, बिस्कुटवा मंगाए ले आई ना भौजी। बिस्कुट वाले है ये ना दुकानिया पे कोई। चाचा हरे हैं, कहाँ कहाँ हैं? और का बिस्कुट भीख मांगबे का? बहुत भूखान रहे। यार। ये आई, ये चाचा आई, ये नहीं है का चाचा? वो हमारे हैं। हाँ। का बाटे, का जौन न देत है? खा रहे, मांगे ना तो हम कहला कि के दे देई। का तोरे नैहरे खिचड़ी आया है, जौन देती है? और नैहरे खिचड़ी आई जाए, तब भीख दीन जाते। नहीं, भीख हम जौन नहीं दीन जाते। इनका सब। अरे, इससे आई गए। हाँ दादा, ऐसे बात करता, काम से चोर चंडाल है का? देखत है इतना काम का पतो थोड़ा भगा ले जावे का? भीख मांगे। पता नहीं, पता भिखारी यही। बतावत तो ही का मेहरारू शकल से तो भिखारी दिखाता है। मेहरारू मार के भगा दे तबे कंडीशन भवा, नहीं वैसे आइत ना। चार छह घर देखे रहन, सब ना देन, तोहूँ ये चाउर दे के बदगा देती है। हाँ, और का देबे? ना हो? हाँ भाई साहब। हाँ। कुछ जिदा है ना, इन्हन का भगावा, भीखो कुछ ना दे। अच्छा, कुछ पैसे दे दे दादा, पैसों को दे दे नगद ना। पैसो है यार, कैश ना, ना यार। कैश ना ले है? नहीं यार। ये उ वाला निकाल दे तो तू ना ले जा का यार? चला, ये ना ले, इनके हिस्सों हमारे, या हिम डाल दे, या हिम डाल दे, ऑनलाइन कह दे है। कहो, तू सब फोन पे लेके टहरता है, भिखारी है। जान दे, गाँव में सब माने दे ना, बस कैश रखे नहीं रहते हैं, सब ऑनलाइन ही मारे के बनवाए, बहुत, यो 50 करोड़ के बना है। देखा था, कैसे तो ही ना ऑनलाइन ये कह दे तू ही। चुप रहा, मेरे से मार के भगावा। अरे यार, तो सब ऐसे करबे। जा, जा। यार, घरे खेत है, यहाँ तो सब खेत देता है यार। भाई यार, ऐसे ना करा यार। भाग गया ना भाई। अरे थोड़ा दबा दे भाई, बहुत भूखान है यार। भूखान है काका। अब चले यार, ये तो चार घर देखे, सब बेकार कर दे, समझ ले। मेहरारू देखबे जौन घरे में पतोह सतोह जौन चला गया भीख मांगे। भाई, ऐसे मिले मिलाए ना हमका तो का यार। का करे, आओ चला जाए। भिखारी बना है कि अन्ने आया, कोई यहाँ राजा महाराजा कौन है? फोन पे लेके टहरता था, देखत तो वहाँ। तबे तो राजा महाराजा जौन भीख ना दीन जाए। हाँ। भिखारी सिखारी तू भीख देती है।